चैनल पर हम लाइव आइ गए ही। जुड़ जात भैया जल्दी जल्दी, कुछ हाल चाल होइ जाए। हमरे काका आलू खोदत हैं। भैया राधे राधे। अबे के जुड़ो ना आए हैं। फेसबुक पर धड़ाधड़ जुड़त हैं, यूट्यूब पर ना आए। वह दिन रतिये जो चलाए रहे, कम से कम 25 जने जुड़े रहे, सब कमेंट लिखत रहे यूट्यूब पे। लेकिन अब तोहका फोन किहे, तोरे बोतल उठवाएन। रतिये पे लगाए, सही बात, उठा से ज्यादा दिक्कत है। लेतन एक ही लेहे रहा, सुरती के नहीं ली। पिछवा देखा? काका, ऐसे ले रहा था, तो फिर यार लिया। अरे, न देवा राजू, का बताई यार, सोचा अरे, राजू, नहीं फजीहत चिल्ला। कर होए, हम खुदे यार 2 दिन फजीहत होत ही, न सोचे खात ही, न पियत ही। पैसा के नाते, हाँ। हाँ भैया, बहुत समस्या बा। राजू, हमने क्यों समस्या बतावा? तो हमका खाना ही दे होता, खंत रहे। अरे, तो दे तो, हाँ, तो फिर यार ले आ, वो कहीं जा राजू नहीं के। सोचा तहा कि ना खानी पावे। हाँ भैया, नमस्कार। देखा था, हाथ आई थी ना हमार, ना शरीर हमार आई थी। बहुत, बहुत तो आ रहा, तो वो तो ठीक है। उतना मैनेज कर ले। भैया जय श्री राम। आलू खनत है भैया, का करी भाई, मौसम खराब बा। हमरी यहाँ बदरी भई बा थोड़ा बहुत, इहे डर लागत भैया। सुरती बनवता बनो, हम खान ले का। नहीं तो बात। गजब राजू रोक दिया यार, तू तो सोचे चार मेड़ी खन दे। हाँ भैया, हाँ। आलू बोया, गाजर बोया तो यार। जुड़ू अबे। पता ना यार, देखा। दे, तू सारे डग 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 जी लेता है। हालत एकदम खराब होने वाली है, इससे ज्यादा खराब होने लागत है। जय जय श्री राम भैया, जुड़ गया आज भाई, जुड़ गया जो कुछ हो गया। काका देखा कितना निक निक आलू खोदत हन। कहो काका, आलू बोए है गांजा, राजू कुल गांजा ही जाम बे। भैया गांजा जाम बस, गांजा का करी? बोए है तलुइये, लेकिन गांजा जाम भोले बाबा के भक्त है। भोले बाबा के भक्त है, तब गांजा जाम है। नहीं जाम। तीन जने जुड़े हैं। कुछ कह दिए भाई जी से, जे जे जुड़े हैं। भैया, सबसे भैया जय श्री राम। सादर प्रणाम आप सबको भैया। भैया, आप सबसे सादर प्रणाम बाटे, हम आलू खनत ही। जय संगीत शाला भैया, जय श्री राम। भैया आलू खनत ही। काका हमरे आलू खोदत हैं, वीडियो बनवे आए रहे तो एक आलू खोदत रहे, हम कहे खोद ले तब बनई जाए। भैया खन ले, सोचत ही ना खराब हो जाए भाई, काका जी एन बलराम भैया, भैया जय श्री राम, जय श्री राम आपके। भैया उहू दिने जुड़े रहे लाइव में रतिये की। तब कुछ कहबे? तब का है, आलू खनत ही भैया। का करी, न खाना खाए का जाए। एक ही प्यारा गाना सुनवाई देता सबके। गाना वाली बात अब मेहनत करते ही। ए, उही में और निक निके रे। गाना वाना ना गाई के आई। गुजरे जमाने संग दिल। तू गाई सकत महाराज। हमरे सहूरे न्याय ने हम भाई शांत रहा, खाली लाइव चला। तोहरी न्याय हम गाना जानत होई काका ने। अब तक कितना गायक सुनवाई दे होई। अरे, वो तो सही है। गानों ऐसे वायरल होई जाए, लेकिन तू जौन बा। का लाग रही है? हमका लागत हम एकदम वायरल हो गया 2 दिन बाद। हाँ। 11 जने जुड़ गए काका। ठीक है। अलुइये परी बिया काका तोहार। अलुइये कहाँ परी? दुनिया गांजा जाम, कालू परी, बता, बता। गांजो बोए है जाम बा। नहीं भैया, ये सब मजा लेता है ना, आलू मार परी नाहीं देखता है, झउआ गांजा जाम बा। ये पानी महाराज हैं। हमार राजू, जिंदगी मजा ले है। लगता ही नाहीं ने तू आलू बोए है। तब कैसे कहता आलू पड़ी बे? देख ले भैया। लेकिन आलू देख ले कितना झूठ बोला सन भैया लोग। गांजवा के बीचवो बीचवो में आलू ये परी बे। गांजा जामत कहाँ से आलू पाई? Yes, you have कम से कम ना भैया, 10,000 रुपया खर्चा किए हैं। I am Tiwari from मजा ले आए हैं भैया। बल्दी रे, अच्छा भैया, आप बल्दी रे आए साहब। पहले भैया अंग्रेजी समझत रहे, अब धीरे धीरे भुलवा गया। 2005 बाद छोड़े यही। हाँ, अंग्रेजी अब भुलान जात हन ढेर हो गया। हाँ, 20 का 21 साल होइ गए भैया छोड़े। 2005 बाद छोड़े, 2 साल पढ़ाए रहे, ओकरे बाद तब से पढ़े लिखे के अभ्यास नाइन भैया, ये वीडियो बनवत है। काका? हाँ। चला बनाई ले राजू। अरे चला जो 10-5 मिनट और राजू। चलाए हाथों। अभी ये काजी काज करे फुहर मुँह बोलारो, तू काम करता है, हम तोहरे लगे मुँह बोलारो रही और जे देखे उहो। अरे उन्हीं से कृपा बा जौन बा, इन्हीं से वजह से मार से के ये जुड़े। एक जने कमेंट लिखे थे, जुड़े कि ना जने जुड़े हैं भाई, ये सब कमेंट लिखे जे तो कुछ आनंद आवे, लाइव ये कुछ देर और चले, हमारा सब मना प्रसन्न रहे। हम तो गांजा खानते ही यही। गांजा खाना था का आलू? गांजा खानता ही भैया। सही में राजू जैसे बोआ सरवे जाम बे। जानते ही है। गांजवो ना पीते तब राजू इतना जाम बे। हाँ, प्रिया लिया, I am writing in Hindi only due to you setting is appearing to you translated into English. अच्छा भैया, आप हिंदी में लिखा था, ट्रांसलेट हो गया था का? अब एकर सेटिंग हमें देखे के पड़े, कहाँ से होई, कहाँ से ना। मतलब आप हिंदी में लिखा था, हो गया था अंग्रेजी में। चला देखब भैया, ओका बहें सेट करब, तब तक चला ही जैसे। कहो काका, काहे का अंग्रेजी में जे कमेंट वो लिखे तो हो जात है? वो वैसन ना हो जात है। हो जात है। हाँ, नेटवर्क है। नेटवर्क ना, उसको बतावा तो जानकार है। जौन ना इंग्लिश में आ जात है। हाँ। पता न काहे के। अच्छा भाई जी, I am writing in, मतलब आप राइट हिंदी में लिखे था, हो जात अंग्रेजी में। बड़ी समस्या भाई, बेका देखा भाई, सुधारा भाई, ये देख के कहाँ से होत है, हमें पता न आने। अब है सेटिंग में हेरब। तब जे लिखे तो वही कमेंट हुआ अंग्रेजी में आ जात है। अंग्रेजी के पढ़ ले जाए तो पूरा समझे ले थे, लेकिन कम 2005 के बाद एकदम से छूट गए बा। एक साल पढ़ाए रहे स्कूल में तो कुछ जानकारी रही, ओकर बाद फिर भुला गए। इंग्लिश पढ़ा था। पढ़ाइन परे, अब जौन जे लिखे उहे पढ़े के परे न। काका जी, अब तैयार हो जाइए, 10 मिनट लगभग होइ गए बा लाइव के। हाथ पिरिया लिया पकड़े पकड़े, एक स्टैंड ले परे। आज ले लिए। Where in Sultanpur? भाई ये सुल्तानपुर, भाई ये बिजेथुआ धाम के लगे से बाटी हम, करौदी कला बाजार के लगे से। सब देखत है, हिंदी में लिखत है ना, अंग्रेजी में हो जात है। 17 जने जुड़े हैं। हाँ। 17 जने। भैया, जय जय, जय जय श्री राम भैया, नमस्कार। आप सबको धन्यवाद। आप सब जुड़ गया है हमरे लाइव में। हम आलू खानत है, एकरे लिए क्षमा चाहत ही। लेकिन तू सब बतलात नाहीं है, तू आलू खोदत है, काजी का करे भैया, का करी, ना हाथ जोड़े, अगर आलू ना खोदब तो खाब का? चार ठे लड़के हन, परिवार हन भैया, एकरे लिए क्षमा चाहत ही। आलू ये खाई हैं। अरे आलू ये का? हाँ, आलू ये मुख्य चीज है का का। खैर, आलू तो हर सब्जी में डारी जात है। हाँ, हर जगह चलत है। मसाला ढेर डार, लेकिन आलू अगर न डार तो बेकार बा। हाँ। कौनो भी सब्जी हो, चाहे गोभी हो, चाहे भाटा हो, चाहे छीमी हो। स्टूडेंट क्रेजी। हाँ? है कि नहीं? I like your comedy. अच्छा भैया, बहुत बहुत धन्यवाद भैया, हमार वीडियो देखत है राजेश जी। भैया, लाइव समाप्त कर दी, चलता ही एक ही वीडियो बनाई ले, जौने संजोग का आप सब देखा। काका को हमें जबरदस्त रोल बाटे, इसी के फोन आवत भैया, लाइव समाप्त करे जात है, फोन आवत है। भैया सब जय जय श्री राम, राधे राधे, हर हर महादेव, जय हिंद, जय भारत। स्वीकार करो तो जान।